अरे राम नाम नदिया सुगम बहि जाए, वोहमा केउ केउ नहाए। लागत है खबरी लाल मेहरारू तबीयत खराब होइ गै लागत है। या का घोराई? अरे राम हो, का बताई? खबरी लाल दुलहिन, ओ खबरी लाल दुलहिन, का भा बच्चा? तबीयत खराब ही का? हाँ, तबीयत बहुत खराब है मेरी, बहुत तबीयत खराब है। आशा लगे गएन है, उनका बताए आएन है, वे कहेन एम्बुलेंस का फोन किहेन है, आवत होई एम्बुलेंस। ओ माई हो। हाँ बच्चा, दर्द बर्दाश्त करे रहो और तकलीफ सब कटि जाई। अब भगवान चाहिहैं तो अब्बे नीक नीक लौटबाओ। हाँ, और भतीज लइका ही बाओ। जाइत है हम लुटावन के तरफ, लुटावन भाई से कही कि खबरी लाल का फोन मिलावें। अच्छा, अच्छा, ठीक है। हे भगवान, कष्ट काटो, कष्ट काटो प्रभु। ए लुटावन भाई, का करत हो? और बताओ हो कन्हूलाल भाई। कनिया ले लो निकरि के। हाँ, ये। अरे कहाँ का बोले के चाहिए, तुमका कुछ पता है? असा है कि खबरी लाल के मेहरारू तबीयत बहुत खराब है। अरे तो बाल बच्चे होए वाले हैं तो तबीयत तो खराब होबे करी, तो एमा कौन अब घर घर प्रचार करी हो कि तबीयत खराब ही खबरी लाल दुलहिनी। खबरी लाल दुलहिनी तबीयत खराब ही? हमरे लायक कौनो सेवा होए, कौनो मदद होए हमरे लायक तो बताओ। एक काम करते हो तो हमरे खबरी लाल का फोन लगवाओ कौनो बेर। मोबाइल चार्ज होए दे दियो, बतवाए लिए, बताए देन आते बाते मा खबरी लाल दुलहिन के तबीयत खराब है। हाँ, मोबाइल चार्ज होए तो अपने मोबाइल से मिलाओ, या फिर तोरे यहाँ मजनू लाल आया है सरपुत तोरे, या तो उनके मोबाइल से मिलाओ। मोबाइलिया हमार चार्ज तो है, लेकिन वहाँ पैसा आजे खतम भा है। हम मजनू लाल से कह दी था, बात करा दिया है। तू चलो द्वारे पर। गाँव भरे के बात करावे खातिर मजनू लाल ना आया है। देख ले लुटावन दुलही, तुमसे हम बात नहीं करा चाहित। अरे हमसे का मतलब, हम का करे बोलबे? तो तई भर अगर फोन पर बात कराई दे हैं तो मोबाइलिया खियाई जाई कि मजनू लाल सरबावल हो जाई? गाँव तो ही तो मोबाइल रखे नहीं हो, गलत कही थे लुटावन भाई। जैसा कही थी अब ते हमार बात कोई टारी ना। हाँ, जनता हो हमार पहुँच बहुत ऊँचे तक है, ऐसे नहीं ना हुए हमार कनौलाल। हमरे मुँह न लागो, आयो है जैसे मिले ए। हाँ, इनका तुहिन संभारो, कौनो गर्ज होत है तब्बे द्वारे दिखाई पड़त हो, बस नहीं आवत हो। आए हो, कोई गाँव के आई जाए, कौनो मदद खातिर, कौनो काम खातिर, तो पर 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 तू बोलत बहुत हो, बहुत बोलत हो तू। तोहर देखो कौन कछु है, यह करम देखो, मजनू लाल का कोई चाट ही न लेई। पैदा होई खबरी लाल के दुलहिनी, बात करावे मजनू लाल। का करे गए रहा, का करे गए रहा त परदेस, बैठे रहते घरे। तो मजनू लाल कहाँ है, उन्हें के मोबाइल से मिलवाओ। कोई घबराओ ना, द्वारे जाओ, मजनू लाल का पटाई दे, बात करई है। हाँ ठीक है, जाओ। हाँ तो हम चली था, चली था। तू हियाँ घूमा था, एम्बुलेंस तोहरे घरे गए, हो सकत है खबरी लाल दुलहिन लेके चली गई हुए, और तू हियाँ खड़े हो। अब देखो, पता नहीं हियाँ आया कि गाँव में पूरे गाँव टहर के तब हियाँ आए हो। और तू तनी चुप रहा करो, बहुत बोला ना करो। तू इनके जाती हमका हाथ मटकावत हवा हो। जाओ, उठ के अपन काम करो, जा। जाओ, जाओ। हैं, पीरा हरि लियो, पीरा हरि लियो खबरी लाल दुलहिनी के। मजनू लाल जइहें बात करावे तो जइहें बस। तू आपन भूसा निकाल लियो, बुआरो। हमका देख देख जरौ ना, जरौ ना। लागत है गई खबरी लाल दुलहिन। आशा आई रहा मानो लई गई। संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा। अस सो तुम जानौ अंतर्यामी, पुरवहु मोर मनोरथ स्वामी। हे भोलेनाथ, हे बजरंगबली बाबा, नीक नीक खबरी लाल दुलहिन के पीड़ा हरो, जौन बाल बच्चे देबे हो, पका दियो। अरे मजनू लाल, या बैठा हन। हाँ, यहाँ आओ। मैंने सुना कि आपने मुझे याद किया है, कनौलाल फूफा जी। अब्बे गएन हा तोरे फूफा लगे। हाँ, तो उनसे कहा कि तोहार मोबाइल चार्ज होता, तू बात कराओ खबरी लाल से, या अपने सरपुते से कहि दो, वह बात करावे। देखिए, हम तुमसे बात करवाने के लिए ही तो आया हूँ। तोरे बुआ बहुत चिटकी हो। हाँ, लुटावन भाई क मलकिन बहुत चिटकी। कहेन कि वो फोन मिलावे खातिर आया है। अरे, बहुत कुछ कहिन, अब ना पूछो कि का का कहिन। आप लग गए मेरे बुआ की बुराई करने। करिए, जी भर के मेरे बुआ की बुराई करिए और करते रहिए। ऊंची दुकान, फीका पकवान, खद्दर की लंगोटी, चांदी का पीकदान। 100 में से 80 बेईमान, फिर भी मेरा देश महान। आप जैसे लोग जब तक जिंदा रहेंगे ना, ये देश आप जैसे लोग दौड़ाते रहेंगे। हाँ, तेल पानी की भी जरूरत नहीं पड़ेगी, ना तो पेट्रोल की, ना तो डीजल की। आप जैसे लोग अपने डंडे से देश को दौड़ाएंगे। बहुत अच्छी सोच रखते हैं फूफा जी, आपकी सोच को सलाम करता हूँ मैं। बतवाई कम है, लतियाई ज्यादा है, जो दिमाग खराब हो जाए तो लतिया दिया। हाँ, तो एक बात जान लो, नीक नीक काम करो मुन्ना है, हंसी मजाक अपनी जगह है और बातचीत अपनी जगह। पहले फोन मिला दियो, ओकरे बाद जौन मन हो तो तू नकल उतारो और जौन मन हो तो तू भक्को। अच्छा है, काफी अच्छा है। लाइए नंबर, मैं बात करवाता हूँ। या खबरी लाल का नंबर लियो। हाँ, लियो भाई। मैं बात ही करवाऊंगा। इतनी बड़ी पर्ची में नंबर रखते हो, कैसे आदमी हो फूफा जी? मोबाइल वोबाइल चार्ज ही, पैसा वैसा है? बिल्कुल बात करवाऊंगा, ये लीजिए, बात करिए। पता नहीं कौन कौन मेर बोलत हो। हाँ, अब का करी, हमार गर्ज है नहीं तो का द्वारे ठाड़ ना हो जाई। लीजिए, फोनवा लग गया है, फोनवा लग गया। लीजिए, बात करिए फूफा जी, बात करिए। मिलाया हो? अच्छा, हाँ हो। हे भाई, हम तो जानू ना पाइबे हो। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। अरे बात करिए, बात करिए फूफा जी, हमारी तरफ मत देखिए। हेलो, हाँ भैया, खबरी लाल है, बैठाइन। अरे खबरी लाल के साहब बोलता हो। हाँ तो खबरी लाल कहाँ है? मोबाइल खबरी लाल के चलावत तू हो? काहे तोहरे पास मोबाइल नहीं है? नौकरी करत तोहरे हैं खबरी लाल, तू सेठ हो उनका, मोबाइल नहीं रखे हो? तो खबरी लाल का मोबाइल तोहरे, अच्छा चार्जिंग पर लागी। अरे कौनो बड़ा गलती साहब होइ गए, साहब गलती होइ गए। तै खबरी लाल से बात करउते हो? हाँ, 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 कटबै ना, कटबै ना, बात कराओ। खबरी लाल, वहाँ तोहरा दुल्हन की तबीयत बहुत खराब ही हो। अच्छा, तबीयत खराब ही? हाँ, तबीयत ज्यादा खराब रही कालिन से, कालिन रात से वो कहरत रही। तो उनका कौनो में इंतजाम करके उनका अस्पताल भेजवाओ। एम्बुलेंस आई रहा, अब आशा लेके गई है साथे। हाँ, देखे रहो भैया, हम तोहरेन बल पर हन। हम दादा बने वाले हन, और तू जानता हो, तू बाप बने वाले हो। ठीक है, काटो, हम ठंडा का फिर फोन मिला के तब हाल चाल लेबे। ठीक है, काटी था फिर। ए भैया, मजनू लाल, ले काटो तो। आ, काट दो भैया। हाँ। बात कराई हो, बहुत काम नीक की हो। हाँ, जीव लाग रहा हमार, खबरी लाल के रहा, भाई देखो ऐसा है, मेहरारू हुआ है उनका। हाँ, तो बताए हमार फर्ज रहा। बहुत हम बड़ा चढ़ा भाई हुई, लेकिन कौनो ऊंच नीच पड़ जाए अगर, तो यह कहीं हमका बताई नहीं। एक बात बताइए फूफा जी, एक बात बताइए, आप अपने भाई से बहुत प्यार करते हैं ना? आप अपने भाई को बहुत चाहते हैं ना? आपके और आपके भाई में कभी अनबन नहीं होती ना? क्यों नहीं होती? क्योंकि आप उनसे प्यार करते हैं, और प्यार ही सबसे बड़ी ताकत होती है। अब ज्यादा बोले कोशिश करो ना। हाँ, हमार जीव लाग है अस्पताल में। हाँ, हमार जीव धरत उठावत है, धरत उठावत है, धरत उठावत है। और तू नकल उतारा बंद करो। अरे फर्जी फर्जी बात हमसे बोलो ना। निकल लेओ मजनू लाल तू। हाँ। बहुत अच्छी सोच रखते हैं, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। वाह, क्या अच्छी सोच रखते हो। इस सोच को सलाम करता हूँ मैं और आपकी सोच को नमन करता हूँ। याद रखिएगा, फिर ज़रूरत पड़ सकती है फूफा, इसलिए आदमी से प्यार से बात करना सीखिए, क्योंकि जो आदमी प्यार से बात करना नहीं जानता, समझ लो वो दुनिया में कुछ भी नहीं कर सकता, समझे क्या? ए मजनू लाल, तै सुनो, एक काम करो, तै अबे मोटरसाइकिल ये राखे ना हो, तै टहरी आयो। हाँ, अरे करो दूर तो जाए के नहीं है। हाँ, ये सरकारी अस्पताल तक जाए के तो मनो टहरी आयो, चले जाओ। हाल चाल लेने के लिए अस्पताल जरूर जाएगा मजनू लाल, और हाल चाल लेकर आऊंगा, आपको बताऊंगा कि वहाँ की स्थिति सारी अच्छी है, और कोई जरूरत पड़ी, यानी इसकी भी जरूरत पड़ेगी तो याद करिएगा मजनू लाल को। मजनू लाल दौड़ कर आएगा फूफा जी। अब जाओ तो हमसे बताई जाओ। फूफा जी, पालागू, चलता है मजनू लाल। भैया जियो, खुश रहो। हे भगवान, सब पार करो कोनो में। नाथ सकल संपदा तुम्हारी, मैं सेवक समेत सुत नारी। हे द्वारिकानाथ हो। आहा, अरे दादा हो।